दोस्तों नमस्कार, आज आपको दिखाते हैं अपना खेत। ये है अंश जौनपुरिया। और कैसे हो बताओ? ठीक है। ए भैया ठीक है, जब पूछबा ठीक है, ठीक रहिन चाहे। देखा भैया हमार खेत हो, और खेत में देखा आपको बताई देई, पेड़ पौधा पत्ती पहचानत होबा। अब भैया देखा जोन्हरी खाल यानी मक्कई, जवन मक्का होता है, कुल चिरई खाए। चिरई खाए ले गया, लेकिन पहली बात तो ई साल भा नाई बाटे। देखा भैया, देख ला पीछे इतना छोटा छोटा चीज बा, और मार्केट मछली शहर मिलत बा, ई बात सही हो, लेकिन कहीं कहीं भा बाटे लोग जेकर हो चुका बा, लेकिन हमरे हियाँ, हमरे गाँव में बहुत पीछे भैया। और आपके चला दिखावत है, हमरे माता जी देखा कितना मेहनत करत हइन। और घास भैया आप बताई देई कि समझ में ना आवत कि इतना घास हो चुका बाटे कि पता ना चलते घास निकल जाता कि फसल निकल जाता। तो अब भैया बादल आप दिखाई दी, देखा बादल, बदरी के नामो निशान नाई बा। का भैया बदरी बा? बा कि नाई बा? बा। बदरी बा, बदरी बा भैया, लेकिन हवा चलता है। हवा चल रहा है, रात भर पानी बरसा है, टिप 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 टिप। जैसे जैसे शंकर भगवान जौन उपरा रखा रहत है, जला एक एक बूंद गिरत रहत है, एक एक बूंद टप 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 गिरत रहत है रात दिन 24 घंटा, एकदम वैसे ही बरसात भय, रात भर बरसा भैया। लेकिन विश्वास करे, खाली आदमी छटक के गिर सकत है और कुछ नाहीं। तो बना रहा। और देखा हमरे माता जी यह घास छोलत हैं। माई देख, देखा भैया हमार माई हैं, बहुत दिन बाद यहाँ जौनपुर यहाँ देखा, बहुत दिन बाद हम जौन हो ब्लॉग में दिखावत है माता जी के। करे पहले आप देखे रहेन भैया हमार माता जी। तब सही रहे, बाकी ये बेला अब नाहीं सही है, तबीयत, थोड़ा बेराम है। तबीयत कम ठीक माता जी के, और वास्तव में बहुत ज़्यादा खराब हो गया तबीयत। आप सबके दुआ बाटे, जवन कुछ राहत महसूस बाटे। अब माई ठीक है। का भा रहा माई? अरे कुछ पता नहीं भैया का भा रहा हमरे इहे, बाकी हथवा गोड़वा पिरात, बाकी अब ठीक बाटी है। अब कुछ राहत बाटे? मजे दवाई सुई भय, अब ठीक है इहे। तबे खेतवा में आई है, नहीं मुट्ठी खेतवा साफ करत है आपन। भैया देखा पानी वानी बरसत नाय बाटे, और पानी रात भर बरसा। अब हमरे पास गोरू नाई है, बाकी घसिये का होई है, छोड़ देते हैं, यही गोरू खाए लें, वही के फायदा हमें पुण्य मिले है। हाँ भाई, ये सही बात, हमरे पास कौनो जानवर ना है, प्रेजेंट टाइम इस समय बाटे कौनो जानवर ना है। पड़ोसी हैं भैया ने, ये होत है जवन गोरू दु गोरू खई त आप अफिस करिए, त ऐसे ही छोल छोल को लखा रहत भैया। और जौन ये पीछे बड़ा बड़ा देखत है, जोन्हरिया ही है भाई, दो चार पेड़ बा ही में। पाछे खउआ है। पाछे जोन्हरी। और ये जवन माई और कुछ बोल। और का बोली भैया, चैनलवा थोड़ा ही है। लाइव हमरे कहे ना आयो, लाइव सब्सक्राइब का कही जाता है? लाइक, सब्सक्राइब, कमेंट और शेयर। कुल कइ लिहे भैया। का इनका थोड़ा, इनका सबका मोह नियारा करत जा थोड़ा सबे। देखा भैया, हमरे माता जी कहना ही बा, आप सब जौन हो चैनल के सब्सक्राइब कइला, लाइक करा करा, कमेंट करा करा, ब्लॉग देखा भैया, थोड़ा हमरे दुलार प्यार देवा करत जा तू सब। हाँ भैया, जैसन वीडियो देखे के रहा बतावा करा, समय है तो आगे पीछे होत रहा। तो गर्मी भैया बहुत बा। आप सब भैया कैसन बाटा? देखा, जे भी हमार वीडियो देखत हो, जरूर बतावे, आप सबके तबीयत कैसन बा, स्वस्थ हन? आप भाई बरसात होत ना है, धान फसल का हाल बाटे? भैया देखा, हम सब किसान मनई है, और किसाने का हाल चाल हम न पूछब, के पूछे भाई? देखा, और एक जगह दुकाने पे कल गए रहे दवाई ले, हम कहे, "भैया, 20 रुपया और कम करा।" का कहे जानते हैं? कहे, "भाई, सब्जी बनाया है का, कम बेसी करूँगा।" मुझे यह बात सुन के बहुत तकलीफ हुआ। दरअसल देखिए दोस्तों, हिंदुस्तान में जो भी प्रोडक्ट है, जहाँ जिसका सामान, सबका फिक्स है। अपना दाम बढ़ा लेंगे, उनका नुकसान नहीं होना चाहिए, जनता से वसूला जाएगा। और किसानन के जौन फसल होइ जाए, सीधा नुकसान। चाहे कि भैया, जो कम न ज्यादा ना बेच पावत बाटे। कमो ज्यादा ना बेच पावे भैया, पहले किसान बेचारे पैदा नहीं कर पाए, ये बरधा सब छोड़ दिए हैं, लिलगाय छोड़ दिए हैं, का हो तो लिलगाँव माई अपने आप आई, ये छोड़े ना आई बा। अरे के भेजे बा तबे तो आई भी है ना। अब बरधा रोजे छूटत हैं, दू ठे चार ठे रोजे छूटत हैं, पहले समझा कुछ होत ना है। पहले के जमाने में बरधा के सब रखत रहन, खेत जोते बिदा, हल रखत रहन, ऊख पेरे बिदा, सब छोड़ देहन। भैया वही जमाने के हैं, वही जमाने के हैं, कुल बतावत हैं। और छोटा भले हैं, लेकिन के जानकारी बहुत बाटे। अब पहले कुल काम होत रहा बरधा, बहुत जने बाय बरधवन जनही का होत। भाई छोट भले मानना, बाकी बुद्धिमान बाटे इहे। भैया कुछ सुनाई दे बेटवा ते। एक चुटकुला सुनाई दे। कौनो चीज सुना दे एक लाइन तो। बहुत बढ़िया गाना गावत हैं, जान ला। कॉमेडी नंबर 1 बनावत हैं, पढ़ाऊ नंबर 1 हैं। चुटकुला ना याद बा था। जब नहीं आवत तब। सुनावा, सामने देखा। सुना भैया। चाहे जवन। कविता सुनाई? कविता सुनावा, चाहे गाना सुनावा, चाहे जवन सुनावा, सुनावा। हिंद देश के निवासी सभी जन एक हैं, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है। बेला गुलाब जूही चंपा चमेली, प्यारे प्यारे फूल खिले हैं, माला में एक हैं। बहुत बढ़िया। भैया, ई छोट के बच्चे हमार देखा बहुत अच्छा सुनाई दी है, इनका खूब तनी शेयर कर दे जाए हैं। तो दोस्तों देखिए, हमारे ब्लॉग में मेरी माता जी और ये बेटा बहुत काम का है। भैया देखा, आप सब कैसे है, जरूर कमेंट में लिख के बताया, ताकि पता चले। कहूँ माई, केहर बरसात हो तो केहर ना आई। जब लिखबे भैया तबे हम जान पाउब न, पढ़िए। देखा भैया, एक दिन हमरे यहाँ बहुत सूखा पड़ी बाटे, हमरे जौनपुर जिला में वास्तव में पड़ा बाटे, धान सुखात बाटे। कबो खेत दिखाई दी, आप पछताबा, इतना धान सुखात बाटे, अतिया पड़ी बा, फैला बा कुछ खेत। देखा भैया, ऐसे माटी बा इतना भर बा, यहाँ पानी नहीं बरसता है, तब का कहिया, अब जौन होए तौन होए, पेट पूजा भरे। और हाँ भैया, आप सब के रक्षाबंधन के शुभकामना। शुभकामना, अग्रिम शुभकामना दे देत हई। और दूसरी बात माई, जौन चंद्रयान 3 छोड़ा भैया, हमरे देश के वैज्ञानिक बहुत कमाल के हैं, माने के पड़े भाई। हमरे देश के वैज्ञानिक इतना बढ़िया हैं माई, जवन काम अमेरिका, रूस, जापान, बड़े बड़े देश नाय कइ पाएन, उ जौने जगह पहुँचाए दिहन, आज तक दुनिया में कौनो देश नाय पहुँचाए पाए हैं। भैया, वो महतारी के गुण है, महतारी इतना उनके आगे निकाल दे, महतारी के नाते वो पहुँच गया ना आज। सब वैज्ञानिक के बहुत बहुत बधाई और सब वैज्ञानिकन के पंचदीप लोकगीत चैनल, पंचदीप मौर्य ब्लॉग, अंश जौनपुरिया, प्रवेश जौनपुरिया और हमारे पेज है लोकप्रिय हिंदी साहित्य सृजन सेवा समिति जौनपुर की ओर से सभी वैज्ञानिकों को, सभी देशवासियों को बहुत बहुत बधाई। धन्यवाद। नमस्कार।